जाए द्या, ज्यादा परेशान जिन हुआ। जब गंजिया जरे तो खुदै खाइ लीहैं। दौड़त अइहैं जब गांड़ जरे लागी तो दौड़त आइ खाइ लीहैं। तू जा घरे, छोड़ा इनका, इनका बैठा रह द्या। काव करी, कौन जतन लगाई, कैसे करी, विधायक लड़े बिना, विधायकी लड़े बिना कैसे करी, टिकट मिले कि ना मिले, कौन खेत बेची सारे का? कहाँ चला गएन? अबे तक तो हियई रहेन, कहाँ चला गएन? ए, सुनत हा? कहाँ बाट्या? कैसे करी यार? लागत है यार, पागल होइ जाब का हम? कौने गाँव पहिले वोट मांगे चली? सुखवा के लिया ली कि अकेले जाई? कुछ समझ में नहीं आवत है यार। अरे सुनत हा, कहाँ बाट्या? कौने बगिया में लुकान हा? देखात नहीं हा। कहाँ बाट्या? साइकिल से जाई कि गाड़ी से जाई कि पैदल जाई? चल भाई भैया, साइकिल से, पेट्रोल बहुत महंगा है, 97, 96 रुपया लीटर है। खूने से चला समझ ला। चलत ही सुखवा के बुलावत ही, कुछ देर हम चलाउब, कुछ दूर सुखवा, साइकिल से ठीक रहे। हर घरे तक पहुँच जाब, नहीं तो गाड़ी दूरी खड़े करे के पड़े, जाऊ न पाउब, डेरो लाग रहे कि हेराए न जाए। हाँ, बैठा, हाँ, इनका हम कब से चिल्ला चिल्ला बुलावत ही, कहाँ गएन, कहाँ गएन, हेरत ही इनका, हियाँ बैठा, हाँ, मुंड मारे। जहाँ कहा वही बैठी, दुकानी पे न जाई, हुआँ बीड़ी पिए लागी थी, बगिया में न बैठी, हियाँ न बैठे देबू, बतावा का भा? कुछ ना भा, चला खाना बन गया है, खाना खा लिया, और का भा? कब से बुलावत ही, सुनात नहीं है। का बनाए यहाँ खाना में, जौन हियाँ तक बुलावे चली आऊ? बनाए ही उड़दे के दाल और रोटी, भात। ई का बा? ई का बनाए हा? उड़दे के दाल भात? ई कौन खाना हटे? जा तू खा ले, हम ना खाब। हमार सुन के पेट भर गया। जा, जा, वैसे हमका कुछ समझ में ना आवत है। जा, मैं खाए के मूड ना है। जा, हम खा लेब। हे भगवान, धत तोरी तो का बनाई दी इनका हम, का खइहैं? इतना मस्त बनाई ही दाल भात रोटी, खइहैं ना ये। अगर तोहरे रसोइया में पूड़ी, कचौड़ी, कोहड़ा के सब्जी बनत होए, तो जा बनवा, कुछ देरी में आवत ही, नहीं तो छोड़ा, जाई फिर हम कतहूँ ओट ओट मांगे निकली। अरे का भा बनवारी बेटवा, काहे बिना गुस्सान हा हो? काहे हियाँ बैठा हा? सुने खाना उना ना खाए जात है, का बात है? जा खाना खा, उठा, नहीं देखा था ना कुबरी, दुई कुबरी लगाओ बनी पीछे खसा खस, खसा खस। यार छेदी काका यार, शांत रहा यार, वैसे दिमाग खराब है हमारे, कुछ समझ में नहीं आवत है, कैसे करी, का करी, सोचत रही विधायकी लड़े के, सोचत रही जाई आज वोट मांगे निकल जाई, कैसे करी, सुखवा के लिया जाई कि नाई सारे का, सारू खपड़ी इस मुंह बने, ओका देखे के बाद सब वोट देवे ना तैयार हुइहैं नाई, पैदल जाई, साइकिल से जाई, का करी, कुछ समझ में नहीं आवता है, एकदम दिमाग खराब हो गया है। देखा था छेदी काका, खाना नहीं खाता है, अब इतना खाना बेकार होइए। जाए जा, ज्यादा परेशान जिन हुआ। जब गंजिया जरे तो खुदै खाइ लीहैं। दौड़त अइहैं जब गांड़ जरे लागी तो दौड़त आइ खाइ लीहैं। तू जा घरे, छोड़ा इनका, इनका बैठा रह जा, बने दे विधायक इनका। देखा बनवारी बेटवा, ई आटे चुनाव, एहमन वोट पावे बिना तैयारी जोरों शोरों से करे पड़त है। तो हमार बात माना, तू सुखवा के लइके निकल जा चुनाव प्रचार में। प्रचार एकदम जोरों शोरों से कर द्या। विपक्ष पार्टी के दिखाए द्या कि चुनाव कैसे होत है। रैली निकाला, सभा बटोरा, भाषण द्या, ई सब करता ना है। तू आमे के पेड़ के नीचे बैठ के झुरात है, कैसे बन गया विधायक यार तू? तो छेदी काका एकदम 16 आना सही है यार। बुलाओ सुखवा, निकल जाई सारे पीछे वाले गांव, तनी के कई दी प्रचार, जनाई जाए कि लड़त है विधायकी, फिर रैली वैली निकाला तो फिर जानिहैं सब की। सुखवा, सुखवा रे, कहाँ बाटे सारे? निकाल साइकिल, चले का है वोट मांगे, निकाल, बनवारी विधायक आवत है, पोछे रह साइकिल। देख सुखवा, तोहका जौन रिश्ता पता होए, नाना, काका, पापा, चाचा, दादा, लाला, चाहे जौन रिश्ता पता होए, तू तुरंत सारे गोड़े फाट पड़ा, कह बता दे कि विधायकी लड़त ही, अब की साथ चाही। अरे बनवारी भैया, एक एक्सपीरियंस हमका 20 साल का है। अरे पांच पंचवर्षी लड़ चुका ही यार, अब की हारिन गए रहे। अरे यार बस तू है, बीड़ी की व्यवस्था हमरे कई देहा यार। देखा कैसे प्रचार करी थी, वोट मांगे चलत ही की। कौने गांव निकला जाए सुखवा? यही पिछवा वाले में चला जाए का? कौन बस्ती है? वोट वोट मिले कि नाय? गोड़ वोड़ रखा जाए कि बस ऐसे दूरिन से प्रणाम पलागी चले? कैसे कीन जाए यार, हम कब्बो चुनाव लड़े नाहीं ही, का बताई, डायरेक्ट विधायकी प उतरा ही। अरे बनवारी भैया यार, पहले गवना पहुँचब्या कि हमका सब एक्सपीरियंस है। चला सबका हम तोका मिला देत ही। अरे रोज हुईं उठा बैठा बा है हमारे, हुईं सब मिलत हन, पियत हन हमरे साथे गांजा। हुआँ क वोट एकदम फिक्स रहे, लेकिन एक टाइम चला, चला। हो बनवारी भैया, ई कहाँ निकल्या यार? ई सुखो के लिया आया है, हमका बतउबो नहीं भैया यार, कहाँ निकल देहा यार? अरे ज्यादे लंबे थोड़ी जात ही यार, जात ही तोरे गाँव में तनी के विधायकी के प्रचार करे की, बता दी कि लड़त ही विधायकी की। अरे बनवारी भैया, हुआँ जिन जाया हो, अबहिन एक जने गा रहेन वोट माँगे, घसघसावा गा हाँ, पीट उठे हाँ, जाया जिन, और कौने गाँव चला जा यार, नहीं दुइ तीन दिन रुक जा यार, काहे हलबुलान है यार, उ हमारे गाँव आ, हुआँ क वोट हम देवाउब तोहका, नहीं तो घसघसावे खोज जा, पीट उठबे तुहूँ। धत तोरी तो बोहनिन खराब होइए। पहले गाँव में सारे की हाल है। तो कैसे निकले यार, कुछ समझ में नहीं आवत है यार। चला अब कल निकलब, कल चलब दूसर के गाँव में। उतर सुखवा, तो चल भाई उतर। कतहूँ न जाब अब। मारा थोड़ी जाब हम। पीट दिहे कौनो सारे, बन जा विधायक। उतर नीचे।